घसीटुआ रे, ओ घसीटुआ, आज बाहर निकर ते आज। आज ते तो कि तो तहीं रहबे, कि तो हम ही रहब। अब निकर बाहर, आज बताई देत तुहें। का हो प्रधान जी, काहे गला फाड़ के चिल्लात हो? का बात है बताओ, आई गन। घसीटुआ, एक बात बताओ, तै जाए के एसडीएम के कंप्लेन कीसी हमार, हैं, कि तोका हम राशन नाहीं दीत है, हैं? बताओ, तोर कब राशन खाई देन हम? अरे प्रधान जी, रहै दो, ना कहुआओ अब, अब ना कहुआओ, बताइत है, काहे ले राशन तू खाई गयो हमार, हैं? हमार 5 यूनिट है, कब्बो 1 यूनिट देत हो, कब्बो 2 यूनिट देत हो, और बाकी का हो जात है? खात नहीं तो कहाँ जात है, बताओ हम्मे। जब हम्मे नाहीं मिला तो हम कंप्लेन किहन। तू कंप्लेन कह के हमार कई बार उखाड़ लेवो घसीटू। हम ग्राम सभा के प्रधान होई, हम ग्राम सभा के प्रधान होई, प्रधान। यका याद राख्यो, जहां तहार रुपया खर्च होए के सुनवाई हुई, वहां हमरे एक फोन पा, एक फोन पा अधिकारी भागत अइहें, ठीक है ना? हम्मे ऐसे ना समझो, अब आज तोहे मार के लिटाए देब, देखा करो। तू हमार कंप्लेन करबो? और कोई कंप्लेन तुहे? अरे तुहे मारिन डारब हम सरऊ, मारिन डारब। प्रधान जी बस खबरदार, बहुत होइगा। अब तहार ई कौन तरीका होए? तू घर मा घुस के घसीटू के मारत हो? बताओ, काहे मारत हो तू? तू प्रधान हो तो का तोप होई गयो? घबराओ ना प्रधान जी, इलेक्शन 2 महीना बाद है। अब सिन तो पता लागी तुम्हें, अब सिन पता लागी। तू घर मा चर चर मरबो ऐसे सबके, हैं? बताओ, काहे मारत हो तू ओका? बतिया बताओ। हमरो खोपड़ी आज खराब है, बताई ते। अरे काका, ऐसन है, ई गवा है घसीटुआ हमरे खिलाफ एसडीएम के दरखास्त दे के आवा है, कंप्लेन कीसी कि अगर हम राशन खाई गन, हैं, तो हम राशन खाई थे। काका, ऐसन हमरे 5 यूनिट राशन है, 5। ये कब्बो 1 देहे, कब्बो 2 देहे, ठीक है? तब बताओ आखिर प्रधानो ही रही है, कोटवो ही रही बांटत है जब, तब बताओ ओकर रसनवा के खाएगा हमार? अब प्रधान जी भाई देखो, ई तो बिल्कुल घसीटू सही कहत है, ठीक है? जब तू ही प्रधान हो और तू ही राशन बांटत हो, तो अगर जब 5 यूनिट है, तो अगर तू पाँचों काहे नहीं देतो भाई? बताओ आखिर, जब ना देवो तो कंप्लेन तो करबे करियो। आज एसडीएम के दीसी, कल डीएम के दी, फिर जाई सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट, जहां तक ओकर पहुंच होई, जाई और सब गांव भर सपोर्ट करा जाई। ऐसन है काका, ये घसीटू हमार कंप्लेन के उखाड़ लीन ही, और एक तुहू उखाड़ लियो हमार। जाओ, जोन करे गांव भर कह लियो, ठीक है? और प्रधान के कोई बार ना बनाए पैबो, यका जान लियो। शासन प्रशासन सब हमरे अंडर मा है। हम ग्राम सभा के प्रधान हैं, ठीक है? और ग्राम सभा का जो प्रधान होता है, पूरे ग्राम सभा का मालिक होता है, और तुम लोगों की सुनवाई कहीं नहीं होगी। अरे प्रधान जी, कहाँ हो, कौने दुनिया में जियत हो तू? प्रशासन और शासन में सुनवाई ना हुई। अरे वो पुराना तंत्र चला गया, पुरानी गवर्नमेंट नहीं रही अब, अब बीजेपी गवर्नमेंट है और बाबा का ये राज चल रहा है, बाबा का। माफियाओं के खिलाफ बाबा जी खड़े हैं, वहां पे हर किसी का सुनवाई होता है। किस दुनिया में तुम जी रहे हो प्रधान जी? ये बाबा का राज है, ठीक है? और ऐसा तहार तो हम बताए थे प्रधान, भूसी छुड़ाए थे, भूसी। ये मक्कारी और बेईमानी करत हो तू, तहार तो भूसी छुड़ाए थे, भूसी। अब आवे तो चुनाव इलेक्शन आवे दियो, तू प्रधान बनबो? अरे तू अपने घरे कोटवा अपने परिवार में रह पैबो, और हमार लोन वोट तो दूर के बात है। चल रे घसीटुआ, चल, चल थाना पा।